राम राम रबेड़ी भैया। राम राम, राम राम। क्या हाल चाल है? अरे, ये पट्टी उट्टी बांधे, का होइ गा? अरे पट्टी पूछो ना यार, बहुत बड़ी समस्या आ गई तुम्हारे ऊपर यार। का होइ गा यार? अरे, जो हाथ में बांधे हो, ये का है सब? ये बंधी है, ये बंधी, ये सब पूरी अंदर पसली पूरी टूट चुकी है, समझो है। इतना तेज, हाँ। तो आप बैठे, अभी छुट्टी लेके आए हैं अस्पताल से, हाँ। तो कैसे? 3 दिन से भर्ती थे, हाँ। कैसे, ये सब कैसे हो गया? हो क्या, असल में आपकी रक्षाबंधन जो बांधनी थी राखी, वो 12 बजे के बाद बांधनी थी, हाँ। ठीक? तो हमारी बहन दीदी बढ़ गई है, दीदा। वही आई सुबेरे सुबेरे, हाँ। कहा लगे, "भैया जल्दी राखी बंधवाओ।" राखी कहा लगे, बासी मुँह बंध जाए, खाली पेट राखी बंध जाए। वही राखी बांधे न, वो टाइम चलता है भद्रा है। भद्रा में राखी बांध, जैसे तुरंत राखी बांध, तुरंत चली गई हैं। वही के बाद हम घर से बाहर निकले नहीं साइकिल लेके, हाँ। वैसे यार मैडम आई स्कूटी लेके, ऐसे ठोके नहीं हमरे यहाँ, क्या बिल्कुल उछल गए गेंद जैसे, हाँ। रोड ते खंती में बाहर गिरन जाए, हाँ। अरे। हमका होशे नहीं कैसे गिरन, कैसे का नहीं करेन। कि पता नहीं हमका को अस्पताल लावा, फिर बाद में हमका जब सरकारी अस्पताल ले गए, तब हुआ होश हमका। ऐसे ऐसे। अब सबसे बड़ी गलती हमारी दीदी की है, हाँ। पता नहीं यार का दुश्मनी निकाले नु, जब भद्रा चलत रहा तो उनका राखी नहीं बांधे मांगत रहा। अरे भद्रा में कहाँ बांधी जाती राखी? हाँ। पता नहीं कैसे बांधे नहीं, हम तो बंधवा ली नहीं। बंधवा कहले कि हम जल्दी है, जल्दी है। असल में 5-7 साल हमसे नाराज चलती रहा है। हाँ। नाराजगी कारण यो रहा है कि उनके बारात के नहीं बड़के दीदी के यहाँ, उनका साइकिल दिन नहीं दहेज में। और बड़का छुटका बिटिया बारात की छुटका बहनी जब थी, तो उसका मोटरसाइकिल दे दी ना। तो 5-6 साल तो वहाँ जरन, उनके वहाँ जरन रहा बस यहाँ कि भैया हमका तुम साइकिल दीनो, एका मोटरसाइकिल दीनो, भैया हमका साइकिल दीनो, एका मोटरसाइकिल दीनो, ये जरन मारे रहा है, कबो बात नहीं करती रहे। रक्षाबंधन वाले दिन फोन करें, "भैया आ रहे हैं, आज की राखी बंद है।" बड़े बाजी बाजी टाइम बहुत बतलाई तो बड़ा दर्द करे लागल भैया। आराम से बतियाओ, आराम। तो कहे लागी कि भैया राखी बांधा जाए, तो हम कहा बहिनी आई, नहीं बोल रहे, चलो आओ भाई बांधा आओ जाओ। लेकिन हमका ना पता रहा कि हमारा दुश्मनी अदा कर रही हैं। हाँ। अच्छा। हाँ, वह भद्रम राखी बांधे, बताते भद्रम जिस जिसने राखी बंधवाई उसका समझो परेशानी ही परेशानी उसके ऊपर है। बताते कैसे परेशानी मतलब? अब परेशानी का बताते कि जो रावण था, इसकी बहन थी शूर्पणखा, हाँ, इसने अपने भाई को भद्रा काल में राखी बांधी थी, उसका तो पूरा सर्वनाश समझो हुआ है। हाँ, ये तो है। कंस की बहन थी, हाँ, उसने बांधा था, हाँ, भद्रा काल में राखी, हाँ। एक लोग और ऐसे पुराने शास्त्रों में मिलते हैं, हाँ। तीन चार लोगों ने भद्रा काल में राखी बांधी, समझो सब परेशान हो गए जितने जितने भाई। वही लगता हमारे साथ भी हो रहा है यार, हाँ, कि ऐसा ऐसा घटना हुई, पूछो ना। हम कह रहे थे कि कहने लगे, "नहीं, राखी बासी मुँह बांधी जाती, खाली पेट बांधी जाती।" वही सुबह सुबह बांध दिया, जबकि राखी का मुहूर्त 1 बजे से था, हाँ, लेकिन वो सुबह 7 बजे बांध दिया। जब तुमका पता रहा तो तुमका बतावे चाहिए, उनका काहे बोलना चाहिए रहा कि अबे राखी ना बांधो। बताए बाजी बाजी टाइम ऐसा ऐठन बहुत पूरे शरीर में आया, हड्डी लगती है अंदर पूरी टूट गई सब। हाँ, स्कूटी, ये तो आजकल औरतें स्कूटी चला भी बहुत कम पाती हैं। हाँ। हाँ। कुछ तो ले चला लेती, बाकी सब नहीं चला पाती। हम बिल्कुल रोड के बाहर चले थे तो वहीं पर गाड़ी चला दी हमारे यहाँ। अरे, किनारे, हाँ, किनारे। किनारे एकदम रही है, तब है तो उछलन के जैसे उछल के वैसे खंती में गिरन जाए हम। हाँ। और स्कूटी ले चली गई मैडम घर को। और इतना कि जो जान बच गई। जान बच गई, जान बच गई। जो भद्रा का सवाल है, अब गलती हमारी बहनी खुद है। भाई देखो, फोन के काज उनका बताबो हाँ। कि राखी का वजह से दुश्मनी अदा करे हाँ। मैंने कहा भाई बहन का प्यार है, तुम दुश्मनी अदा करे हाँ। और दुश्मनी वही मोटरसाइकिल से मारे हाँ। वो बताए नहीं था। अबे नहीं बताए ना। काज भैया, सबसे पहले मोटरसाइकिल दीन, हमका साइकिल दीन भैया, तो मोटरसाइकिल दीन, हम भैया यहाँ रखने लगा रहा था। भैया, तो रबेड़ी भैया, कबे जो एक्सीडेंट हुआ है? अरे, वही रक्षाबंधन वाले दिन 7 बजे। 7 बजे रक्षाबंधन वाले दिन है। वहाँ राखी बांध के वैसे गए नहीं, वैसे हम साइकिल निकाले ना। हम कहें, "ला, और चारा पानी खाते हैं, सानी चारा कह दी, हरेरी काटे जाए तो रही, काटे चरी।" अच्छा। बस वह किनारे किनारे रही, हंसिया ले रही, साइकिल रहा है। अरे, तुमका मत ना जाए के चाहिए, तुमका पता नहीं कैसे तुम चले अरे, गए। जानवर पाले भैया, भैंसी है तीन ठैया, गाय है दो ठैया, उनका चारा पानी त्योहार वाले दिन तुमका घर में बैठे के चाहिए, तुम हो जो ना लेके चले गए, फिर दोष दे रहे हो दीदी का। बताइए का भद्रा पैसा चला मार चौपट भाई, पूछो नहीं यार। अब देखो भाई, बात ये कि बता बोलते हैं भैया, और अगर अगले साल से राखी बांधे का आवे का हाँ, तो पूरा पतरा देख के हाँ, तो वही पतरा के हिसाब से काम करो, तब राखी बांधो, नहीं का फायदा राखी बांधे। 30-40 हजार रुपया लाग हमारे ऊपर समझो। हाँ, लाग। सब यहाँ पूरा सीटी स्कैन भा, सब अंदर एक्सरे भे, अल्ट्रासाउंड भे, सब दुनिया भर का रुपया लाग गया। बड़ा परेशान हो गया मुझे। लोगों को फिर नया संदेश क्या आप देना चाहते हैं? नया संदेश यही देना चाहते यार हैं कि सब लोग पतरा देख करके उसे मुहूर्त में काम करें हैं, ऐसे अपने मन से, अपने हिसाब से ना काम करें हैं, फिर इससे बाद में दिक्कत हो जाए। बात करते हैं, खाना तो 3 दिन हो गए, कुछ खा नहीं पाए, खाली पानी पी रहे हैं बस। ये सब पूरी पसली अंदर छे ना, पूरी चरचरा गई समझो सब। हाँ भाई, गाड़ी चढ़ गए तो हाँ। सबसे ज्यादा सर में चोट आई। यहाँ हाथ भी, ये है, ये बिल्कुल काम नहीं कर रहा है इस जगह से। अरे, देखो। ठीक है, फिर अब का, दवाई खाओ, और का। ठीक। देखो, मैं बात करे, दीदी बता देंगे उनसे।